कैसे बहिनी, आज तू देखाई गऊ? अरे आए नहीं देवरनियो से मिले तोहरे। अरे हमसे तो कबो नहीं मिले आउ, देवरनियो से एतना तू मयात हो। ए, इनके बियाह बहुत हम रहे ना आए। अच्छा। रिश्तेदारी में हमरे उहे बियाह पड़ा रहन तो हम कहे चली देखे आई। रहू ना तो हमका लागत है तू लिपबो करबू। ए छोटका, 3 बजे गए ही खेती और चली आउ बर्तन उर्तन धोए के जल्दी और संझा की अंजोरे अंजोरे खानो बनवे के है। चलो ठीक है, चली आउबे दीदी। अब गंधाए वाला कीड़ा आवत है, उठा बतला उतला जी, जा जल्दी कइ ले बर्तन उर्तन धोए। ठीक है दीदी, तू जा, हम आवत ही माँज के तुरंत। हाँ, ठीक। ठीक। ए भैया, अबे कितना दिन बियाहवे भए भवा तो है, ये तो लगाए बाटी। हमरा दीदी अकेले करत ही, का करी, करा दी। हम तो कहब कतौ जिन जा, कुछ करे। तो का जाबू? अपन खाना बर्तन चूल्हा ये करा, अपन वो बहरे करा। हाँ, अबे हम बर्तनवो ना माजे, सही कहत है दीदी, अबे हम बर्तनवो ना माजे ही, और गेहूं काटे में अबे देखा इतना घामो बा। हाँ, तो आराम कर ले, जोड़ होई जे तो वहीं जाऊ। हाँ, सही कहत है दीदी तू। उनका जाए दा काटे दे। हाँ। कुछ देर काटे रही, चली जावा करा, आधा आधा घंटा काट लेवा करा बस। सही कहत है, हम तो सोची नहीं पाई ही तरह। और का, हम तो ऐसे न हमरे रही जेठान, हम तो ऐसे करत रही। हाँ। चलो ठीक है, अब ऐसे महू करबे। आराम से बैठी रहा करा, वो कहीं के चली जावा करा, का देखत ही ना, आपन कह देवा करा, एका करे, ओका करे, गोरू कोयर डाए। हाँ, सही है, चल तो ये बर्तन उर्तन माजे, फिर दुआर उआर बहारा, फिर जे संझा। हाँ, आपन गिनाए दो ढेर काम। हाँ, ओकरी बाद फिर खाना बनवे लागब। हाँ। कह देब छुट्टी नहीं पाए, कैसे ना आई? और इतना का? सारा काम रहन है। उनका तो एक्के काम रहत, बहरेन का उ है। चलो ठीक है दीदी, तू तो भले हमसे मिले चली आऊ। हाँ, तो का देखी ना रहे, हमके चली देखी आई वही बहाना। चलो ठीक है दीदी, रोज चली आवा करा। हाँ, ठीक है, जब टाइम लगा करे, चली आवा करा। चली आवा करा, हम अकेले रही थे टाइम में। ठीक। हमरे दीदी अपने चली जाती जाती ना आए। हाँ, चली गई हैं, का वहीं चली नहीं आई हैं, अब कुछ देर कटबई नहीं, हमरे दीदी ना केहू से बोला बहुत बिगड़बो करत ही। हाँ, देखो तो कैसे बिगड़ ली। सिखाई देंगे। हाँ, कैसे बिगड़ ली ही। अरे अपना चाहे इहे करे हूँ। हाँ, अब के देखे है? हाँ, ना तू देखे है, ना हम। मतलब उनका 15-20 साल बियाह भए होई है। नहीं, चलो ठीक है। अब सही बताओ, अब एकर दरेती उरेती रख देत ही हम जाबे ना करब, चलते घरे काम करब आराम से, धीरे धीरे। ठीक है। काम करे के नहीं, आपे तो काट मारी ले हैं, यहाँ आए रही हैं, बैठी रही हैं 24 घंटा। ये मनई गेहूं काटे का है, बनात नहीं। अरे या मोरी माई, हमारी अमवा कैसे झुराई जात है? अय्या मोरे रमऊ, पर्वत अमवा पर खियाया मोरे अमऊ, अब का होए भगवान? के टोनवा लगाइस, के अगिया लगाई दिहिस एह माई? अय्या भैया, कवन मेहरारू मनसेधू एहमा दवाई डाल देहन, हमार अमवा एकदम लइके झुराई गया। हे भगवान, हमका लागत ही ओकरे पतोहिया गुनाह, अइली बइली पतोहिया गुनाह ई। हमका ऐसे लागत, चल तही बैठी है, आज एक हम बिगड़बो करीत है। का बा दीदी, काहे चली आवत? चलो हम पहले। अरे का इतना चिल्लात बाटू? मारू, मारू आग लगाए दो, बरि गवा हमारी। का आग लगाए दीन तोहर बरि गवा? हमरे माचिस हइये नहीं बाटे, काल से हम खाना नहीं खाए, बतावत ये आग लगाए दीन बरि गवा। पेड़वा हमार चलो देखाई कैसे तारा नाश करे बाटू। हम का पेड़वा तोहर जानी, हम का नाश करे बाटे? दीदी काहे बोलत यहाँ बे? अरे हमार पूरा पेड़वा मारी नाश कर दीन। इनका बैठे के घरौटन के है बाटू। इनके गेहूं काटे के जांगर नाय बाटे तो आके हमका उल्टा सीधा कहानी बतावत है। हमका तो चल तोको देखाई थे हम अबहीं। का हमका देखाबू? हम धरे नाय बाटे। तो के धरी से? पता नहीं के धरे, तो हमका देखे ही। हाँ। चुप रहा, लड़ा जिन। इनका देखे, देखे है तो बताई दम तो है। मारिन देखत क्या नाश कर दीन, एक पेड़ नहीं, दोनों पेड़ और दवाई धइ दिहे यहाँ। तू देखू दीदी, जो इतना तेज बिगड़ी है। देखे है तो महार दे देन का। का फिर काहे ऐसे ना कहे के चाही? अरे जंतु नहीं, उनके घर में बैठी अलगौझी कराए दिहिन, उनके घर में गई जो न तो उनके ढेर नुकसान होइ गया, आज से हमरे घर चढ़ाई करती हैं। बिना देखे कहा जी करा करा, केकरे घरे में अलगौझी कराए दिहिन? अरे उनके कहे में, अइला बैला कहे में। अइला बैला कहे में, तू ऐसे चौचो चौचो करत गया, तू ही नखी नीक यहाँ बस। हम नीक हो चाहे जी हो, एक हमरे दुआरे जी बैठा हुआ से। नीक यहाँ दीदी। तोहरे बरत नीके नहीं यहाँ, तो इनका लेके अथाई जाई है। ऐसे जिन कहा दीदी, नीक यहाँ है, बहुत अच्छा बतलात ही। बतलाती नहीं, ये जनतू नहीं, मीठा उठा रहा है। ओका सींचे पाते न होइए बहिनी, झुराई गए हो तो बतावती हैं, धइ दीन दवाई। अरे हम सढ़ुआ में पर्वत जौन अटे थाला बने के पानी डाए रही है। उनके जांगर रहे नहीं, ऐसे दूसरे कहानी बताए। अरे दीदी, ओमे कीड़ा उड़ा लाग ग रहन होए। कीड़ा फटिंगा कुछ नहीं लाग ग, तो है नहीं कोरा बोलत बाटू। अरे दीदी, बहुत नीक यहाँ बतला के इनसे देखा कितना अच्छी यहाँ है। ले ले बतला, देखा ना था दे तो बताओ, जहाँ जहाँ बैठी यहाँ तकलीफन बाटी। इही सहूरे झुराई जात बाटी। हाँ। ऐसे देख के, बिना देखे न ऐसे सब करनासे कहिए तो वो मनई सरापे ना इनका। हम कहे दीदी इतना जिन चिनचिनावा करा तू। हमार खोपड़ी आज जान ले बहुत ज्यादा खराब गया है, हम ये मन कहता है इनका हार दी ही दरतिया से। का दरतिया से काट देबू? आज के बाद हमरे घरे ना आऊ, बस हम एका जानी थे। हाँ, तोहरे घरे ना आऊ, एनसी आऊ मिले बस, तोसी ना आऊ। एनसी का मिले आऊ? हमरे घर में फूटन करवइया हल गौजी का। का फूटन कई देबे? आज फूटन होइए का? बहुत इतना दिमाग की कूदे रहा थी। बहुत नीचे नहीं हा तू, तो का ऐसे दुरियाई जात कुकुरियन खान मुला पहुंची रहा तू। नाही दीदी, हम इनका बोलाए हैं, हम कहे मेरे घरे रोज आऊ, जो नाटे हम बतलाबे, अकेले रही तू बियाह जाई थी। अब हम जात है कुछ काम करे, अब आऊ तो हइये का भाई, तोहरे रोके से मान जा, तोहरे लगे ना आऊ, इनके लगे तो अउबे करब बैठे। एक दाढ़े गोबर लीप देइहन त बोलाए बाटू तुम। तो काहे दीदी ऐसा कहा दिया? बड़ी नीक हम कहत हई काहे है तोका कि चली आवा दरेती लेके, तो का अबे बैठ गई ही। तो तू हियाँ बैठी है, इनसी बतलात यहाँ, तोका बतलाए के और समय नहीं बाटे। तो का करी दीदी, बतलाई ना, बतलाई के वो कहाँ मिला थी रोज रोज हमका? ना मिलती है, रोज पहुँची रही है। अबे कहे है, अब भियान फिर आए ही। हम कहे है भियान आऊ हमरे घरे, हम बतलाबे। हमार जान ला खोपड़ी पर्वत आम जो ना हमका खियाए रहा पिछली साल, ऐसे झउआ झउआ तोरे अचार खटाई, अबे हमरे धरा बाटे। मुला मारी सी नाश कर दी, जहाँ बैठा तो ना बहुत ही रद्दी मेहरारू बा। ऐसे क्यों ना कहा चाहे दीदी, तू देखे है ये नहीं यहाँ। गेहूं काट मार ले है, अब ई चैत में कुल चले फूटन कराए घरे घरे। अपना तो काट मार के धइ ले बाटिन। नाही दीदी, एकरा हमका कुछु ना कहत रही, इहे कहत रही, अबे घाम लागत है, जा जिन नया नोदर रहू और कुछु ना कही। अब मनई ले भागत हैं चैत कुआर में, आनी आ पानी आ, सब दुनिया भरे के जौन अटे होत रहत है, आग साग लाग जाए, के तो धइ ले बाटी, तो चलती आप घरे घरे झगड़ा लगाई हैं। नाही, कुछु ना कहत रही, ये तो कहत रही, अबे घाम लागत है, अबे जिन जा, बस। अरे तो कल क्या था जाइए, हम जानत ही, कुछु ना कहत है, का बताऊबो का हमका? हाँ। इतना बोलत ही कि केहू भी आवत है, ओका जान लग बेचारे गरिया के भगा देत ही। का अकेले बरबराई डाल दी बहिनी, हम आपन चप्पल भी ही भुलाइए, तो हाँ। जेठनिया कच कच, कच कच, कच कच, कच कच करे लाग। का तू उनसे डर के इतना तेज भागू, चप्पल छोड़ दू, हम तो कहते उठाए के चढ़ ले तू, जोना का निकली न पाउती। अरे, उ जैसे मधुमक्खी भन भनाए, वैसे भन भन, भन भन करे लाग। हम कहे, "भाई, काटी लहर न दे भैया, हम आपे निकल ली नहीं बिना।" हाँ, और चप्पल एक हमरे याद ही ना आए। चप्पलो छोड़ के भाग गई ना। बहुत बोलत बहिनी, तोहार जेठनिया। बोलत है तो बहुत, लेकिन अब का करी? एक सांस में ऐसे देखत यह बिना देखे नहीं से अन्नासे मारे हमका हो जाई। और का पता नहीं कैसे जुबान कैसे ना, लेकिन हम बोल ना सकी, हम वो बोलब ना, हमका मरबो करी हमरे जेठनिया। हमरे आग लागे ऐसे झूठे कही से बतावा। इतना लेकिन तू जिन डेरावा करा, तू गाँव की अहू, हम तो घरे के ही, अबरे हम जो ना डेराई थी, थोड़ा अदब करी थी। तू गाँव के अहू, इतना जिन डेरा करा, जब बोले ना, तो गिराए के बैठ जावा करा उनके ऊपर, उठी न पाई है। हम तो कहत चली जा तू नैहरे, आपे खूब पटकती नहीं। सही कहत है दीदी, न हो चली जाई का? और का पे रही है, अकेले करी है। हाँ, यहाँ 20 साल से खात ही है, करे। हाँ, सही कहत है तू, अब चली जा नैहरे, रहबे नहीं करब। पहिले ही बहुत काम करत रही, अकेल रही तो। हाँ। और तोहका देख ले बा तो कहत है, "चला का जानी पेड़ एक झुरान रहन है कि ना झुरान रहन है।" आए के अन्नासे बोले ला, काटे के मन ना रहा होए। का जानी, अब हम तो बगिया जाबे नहीं करी दीदी, का बताई। तो फिर आ जाऊँ? का फिर आई ये? चप्पल भूली रहे, आए रहे चप्पल ले। भूली रहा, फिर तो पिचलवा करती है आज बैठ के। अरे, इहे कहत है, बहुत कचकचान, का जानी एके पेड़वा झुरान है, काटे के मन नहीं रहन। हम कहते चल दे। चल पहले दिखाई तो। चल दिखाई। देख, देख, का बा रे, का बा करे बाटे? देख, हमू का बा करते बाटे तई। तो हम करे यही एका? नहीं, हम कहे ही। देखत यहाँ नाश कर दू। देखत ही, लेकिन हम नहीं नाश करे। ता के करी से? पता नहीं के करी से। तू हिन करू हो। हम ना करे, बतावत ही ना। का बताऊबू? कैसे तो जानती है कि हम करे हम ही? ना खोलाए ही। नौ खोलवा, दहिजरक नाती, कुल कुछ नहीं जानते। उ तोहरा नाव ना निकरा बा, समझू कि नहीं? त हमही नहीं यह नाव का? हाँ, तू ही नहीं आओ। का निकरा बा? हम कहते दीदी लड़ा जिन, नाव खोलवा सब बेईमान होत ही, नाव खोलवे पे ना भरोसा करे के चाही। देखत यह ई पगलान बाटे, नाव खोलवा विश्वास करत यह। जब हम देखे ना, हमार खुनवा खौले लाग, हम तुरंते गए नाव ना खोलावे। रहा दे दीदी। नाव ना खोलाए से भरोसा करे बैठी बाटी। रहा दे, भरोसा हम के बैठी बाटी। मारो हमार लीप दो। जब ओहमे पानी दाना देबे न करबू, त झुराई न जाए। वो देख पहिले ओहमे मोट मोट कीड़ा लाग बाटे। हमार तो मारू सत्यानाश कइ दो, पर इतना आम फरा रहा नहीं। आम फरा रहन त का करी, आम फरा रहन है। इहे देख ना पाऊ, अखिया फूट के तो है, मारू लीप तो दियो सब। अच्छा, जा दे। बिना देखे ना से कचर कचर जिन करो। चुप रहा दीदी, तू चुप रहा, तू नीक यहाँ। का नीक यहाँ? बहुत नीक बाटी, मारी लीप कइ दी, हमरे घर चढ़ानी के हैं, हमरे यहाँ विनाश कइ देंगे एकदम। आपा तू ही आम शाम देखत रह। चल पहले आम देख, देख पहले का लीपे बाटे में। बहिनी, इनका घरे लियाए के जा। चलो ठीक है, हम अपने दीदी के लेके चलते हैं। रुक, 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 रुक पहले, छोड़, रुक पहले, छोड़। तो का मारी तो हाथ गोड़ तोड़ डाई, एकरे मरचा लागत है, हमार मारी के नाश कर देगी। जा दे दीदी, पता नहीं कैसे भवा अब जाए। पावे ना पावे हमरे घरे, बता दे। नहीं है दीदी, अब नहीं है, अब नहीं मरिए, हमरे तोहरे नाश कर देगी। नहीं है दीदी, हम रोक दे, अब है ना। नाश के नगाड़ा है पूरा। चलो ठीक है।